तुनक तुनक तुक तुन्ना, तोरे दीदी क होए मुन्ना, तू नचबे डीजे पे, तोरे पापा काटे चुन्ना। का बताई सरवा, इतना तेज गर्मी परत है, रिश्तेदारो सारे ना आवत हैं, उन्हें एक बहाने तैं मनोरंजन हो। जय राम। जय राम साढ़ू साहब। का हाल है? बढ़िया बा, और कैसे आया? अरे यार। मिठाई लाया? रख दे का। बहुत लालची है ना मिठाई के। अरे नाही राजू, मिठाई के लालची ना यही। अरे खाए बिना कहत ही, दिल पे लाई लिहा का? अब यार जान ला, केहू के सामने अगर रसगुल्ला लगब्या, मुँह में पानी आई जी, एक नाई। अरे। हाँ, एक नाई। हाँ। बस वही यार, मिठाई या मनई खाए के दिल कहत है। एह पा ना लेके चाहिए। बिल्कुल सही बात, कौनो भी बात का बुरा ना माने के चाहिए। और बिट्टी कहाँ गए? बिट्टी तो है अंदर लेटी है। हट, बोलउब्या की? एक काम करा, हम अगर बुलाए देब तो सारा मामला जे बेकार। एका तू जान ला। का करी फिर? एक काम करा, और वो चली जाए अड्डा पे। अरे, हमार पन्निया त कम कम घर में पहुँचा देना, कुकुरा लग भाग गए। अरे यार, तू पन्नी के टेंशन ना ल्या, अड्डा पे चला ना है भाई, अगर पन्नी पहुँचावे के चक्कर में ना मामला फेल हो जाए, हम जाए हुए ना पाउब, एका जान ल्या। हम समझत ही, चला। अब ना कहबा कल के दिन जीजा खिया गए, जीजा सेवा ना करेन। चला। अब ला। हम ये का करी? चुप रहा यार, सब दिन देसियो पे आज इंग्लिश देते, तू छिनका हुआ एकदम गाय तरह लात मारता है। कब्बो एका ना पिए ही, एके कसम खात ही हम। पी ले यार। एका हम कबो पिए ना, हमका रेड बुल मंगाओ, रेड बुल। रेड बुल का हुआ? रेड बुल का बा हो? तू ना जान पाया? नहीं। जा चला जा, चाहे जेकरे के मांग ले दे दी। चुप रहा यार, हम ही जोन है ओका पिया, रेड बुल मंगाए देते हैं। एका हम न पिए भैया। हम जानते ही का जानते हैं? रेड बुल ओका कहता जोन पौजुआ में आवत रही पहले, लाल लाल कलर का बंटी बबली। रेड बुल अबे तू सबे देखन ना है, हमका लागत है। सुना, सुना पहले, रेड बुल, पियर बुल हमका ना बतावा, एका ले पिया यार भाई। देखा, देखा, हम पियब उअब ना यार रिश्तेदार। अबहीं दीदी जानता है, वहाँ कान उचार के मारे लगी है, कबो एका सब हम छोड़े नहीं। हमहू चाहत है यार पी ले, ना कल के दिन कहबे जीजा खिया गए, का सेवा करेन, हमार सेवा ना करेन। अरे सेवा का, सेवा का मतलब ई थोड़ी है कि हमका जहर पिया दे। ई जहर है? और का? ई जहर है। लावा, हम मार दी छो। देखा था, हमरे गाँव पोड़ई है, एका दे दी ना, ये ठर्रे लील जाइए। एक काम करा, तू ही एका पिया, हम ना पिया। हमरे बरे रेड बुल मंगावा इनसे, ये जाए हम का बात करा दिया, हम कह दे। एक काम करा, जा तू रेड बुल लेके आओ, स्कैनर भेज दे, जा। तुरंत फोन पे मारब। अपने खातिर एक की बियरो ले लिए। ठीक है, फोन पे मारब, फोन पे। ठीक है। ले। मारा, मारा, हम एका नहीं मारी। हम मार दिए, हम जानते हैं तू ओका शर्मात रहे, हम जानते हैं। अरे, मारा तू। एक काम करा। हाँ। केहू से बतलात उतलात है? बतलाई तो। एक काम करा, वही कसम यहाँ अगर तू ना पिया तो। No, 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 no. तो यार, अच्छा बता, भाई साहब, हम एक अब हम ना जानित, अब हम ना जानित, कल के दिन मर उर जिए, तेरा ही से रही करे, हम ना जानित। अरे, का बताई? क्या होना लगता है, मारा रच के नुकरा दाब के। चुप रहा यार, हम वो कहवत है। सुनो, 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 सुनो। देखा, बहुत मेहरारू देखत नहीं आऊँ इससे। जइए भाई, सब घरे बताए ताना मरिया। पता था यार, तू लागत, तू यार, टर्रा मार नहीं मारा बेकार। अच्छा, अब मैटर छोड़ा, अब सीरियस बात करो। सीरियस बात करा जाए। कह दे। एक ही खुशखबरी की बात यह है। कौन खुशखबरी है? तुनक तुनक तुक तुन्ना, तोरे दीदी क होए मुन्ना, तू नचबे डीजे पे, तोरे पापा काटे चुन्ना। देखा यार, गरमाए वाली बात न करा। देखा, गरमाए वाली बात न करा, तो तुरंत मामला गड़बड़ाई जाए। तोहरे तो वहाँ क्या? सही कहा थे, तोरे दीदी मुन्ना होए वाला बा। देखा, ये सब बात ना करे। देखा यार, इतना दिन के बाद भगवान देता है, तोका खुशी बर्दाश्त ना होती है। देखा, ये सब बात ना करे। काहे मिला कि सब बात टिकदार बाबू मेरे सुने रहे, दीदी के मेरे बहुत कूटे रहे। का? जौन सुने हुए कहे, मूड एकदम डिस्टर्ब है एक तो। हमरे शादी के पहले? हाँ। कि शादी के बाद? शादी के पहले। अबे 6-7 महीना होता है, रुका रहा, बताई। एक काम करा, पूरा उतर गया, तू यहाँ बैठा रहा, वो आए पुड़ैया रखे दुई क्वार्टर। अबे फोन पे मारे यही ओकरे के हम, ठीक है, मार देब, जा, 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 हम घरे से आवत ही। जा, जा। कहाँ गए? हियाँ आओ। का भा? बैठ, बैठ। का बा, का बैठे बैठे करता? बैठ। भौकलिया आए बा। का भवा? पहले तो साफ साफ बताओ, नैहरे में का कहे रहे? हम कुछ ना करे रहे नैहरे में। अब बताओ का कहे रहे? कुछ ना करे रहे, कुछ ना करे रहे। वो झूठ बोलता है। का कहता है? उ का कहता समझत ये है? हाँ। हम ओका कहे का? का कहे? कहे खुशखबरी के बात जा, तोरा दीदी गदेला होइया है। हाँ तो? कहे खबरदार जीजा, ऐसे ना कहिया। तो? इहे बात हमरे बाबू से कहे रहेन, बाबू बहुत मार मारे रहेन। ई नदी गाड़ा आए के झूठ पूरा तोसी बतावत है। हियाँ आके हमार घर उजाड़त है भगवती गाड़ा। एका देखा अब का बतावती। अगर तू हमरे ऊपर अकलंक लगावत, हमरे बात के विश्वास ना ना तो हमरे माई के लगे फोन लगाए दी, ओपन कइके बतलाई, तू सुन ले, ऐसे कुछ ना होए। एक काम कर, फोन लगावत पहिले, फोन लगावत बताई जौन हमका फंसाए है ना। ठीक है, फोन लगाओ, हमरे माई के लगे हम बताई दी। फोन स्पीकर पे बात होए। हाँ, ठीक है। रुकिए रहो। सासू जी। गाना लगाए यहाँ, पागल है किया, मेरा लगता ना जिया। बुढ़िया होए गाना सुनत यहाँ। अरे लग जात कंपनी की तरफ से। हमका ना बताओ, तोरे बाबू डाउनलोड कराए रहा हूँ। अब तोका से दिक्कत है? हमका दिक्कत ना है ना, फोन उठावे बस। हेलो। हाँ बिटिया। हाँ माई, कहत हई माई, हम नैहरे में रहे, कुछ ऊंच नीच करे रहे का? ई भौकलिया नदी गाड़ा आए बाटे, हमरे घरे के हमार लिहारी मिटाए दे बाटे, मारे बा हमरे इज्जत के वाट लगाए दे बा। अरे बिटिया, जौन करे रहू, तौन करेन रहू, लेकिन ओका भौकलिया हैजा गाड़े का ना हुआँ जाए के बतावे के रहन है। माई, मारे से हमार एकदम इज्जतिया धो ले, आ तोहरे दामाद जी जो ना हमका बहुत मारत है, उल्टा सीधा बोलत है। बतावा का ता ते नैहरे में ऐसे करे रहे हैं। अरे बिटिया, चुप रहा, चुप रहा, दामाद जी के समझावा। सुना, सुना, सुना। ठीक है, रखा, प्रणाम। तोर माई कबूल कर लिया। अब बताओ, अब हम का करी, बताओ। मन तो हमारा ये करता है ना कि तोका बोटी बोटी काट डाई। शादी कइके ना हम अप्रैल फूल बन गए, तोका एकदम बलिक बकरा बन गए, फंसाए लेन सबके। कहते नहीं, देखे हम तो भोलिया, पर भोलिया नहीं। लखुन ना उल्टे हाथ मारब मैं। हमेशा ऊंच नीच करे यहाँ ना, तबे कौन लड़का उड़का ना मिलत रहेन, तबे हमरे पीछे आए यहाँ। का? या, देख, या, एमे तो मोबाइल के देखी। ए, का ना छोड़। या, एमे लिख के का मैसेज? अरे राम, या I love you लिख के आवत बा एमन। सुना, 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 ये I love you ना बा, ई किस्त आवत। या देखा, या, I love you मेरी जान। के आई आवत है I love you? Bank के किस्त या। हमका ना बताओ, हम इतने चूतिया ना बाटी, समझा कि नहीं? हाँ, तो का करी बतावा? के आए बाटे? केहू को ना हुआ। आए बाटे, तूहू गलत है, हमहू गलत है, ठीक है? तू हमरे ऊपर इतना चढ़ा ना, बता देते। तू सीता सावित्री दूध का धो रुमाल का पोछा नहीं बाटे, तू एकदम अच्छा से बाटे। तो का करी? का करबे? पहिले एक बात आ, अबही का भाई। हमरा पहिले एक बात रहनी, समझा? बहुत अपने आप के दूध के धो रुमाल के पोछा बना, दारू पी के हमका मार के गिराए देहेन। तू गलत काम करू तब मारे हैं। हम गलत काम नहीं कर रहे, पहले बात सुना, एक काम करा, आज के बाद ना हम केहू और से सटब, ना तू केहू और से सटू, ठीक है? हाँ, ठीक है। तनिक जात ही ना, हाँ। टीवी चलाए के देखे, हमारा मूड खराब भा है। ठीक है, जा। अपना गलत है, एक दूसरे के ऊपर उंगली उठावत रहे ने। बतावा, इतना मारे न, हमार गाल ओल लाल होई। अब एक भगवती गाड़ी के बोलाई, ए भौकलिया, भौकलिया रे, हियाँ आओ। का रे? का भा दीदी? तै हमार भाई है कि दुश्मन है हमार, बताओ? काहे बिना? तै आ रहे हियाँ अपने जीजा से मिले, अब मिल के दारू वारू पिए है, तै हमार घर उजाड़े आ रहे। ओ मुँहचोरऊ जबरदस्ती हमका लइ गएन हुआँ, आपन भौकाल बनावे बिना। हुआँ चार ठी शराबी लइके हमका हुआँ जबरदस्ती ओका कहता, "ले, ले।" का रे, ई बता, तोका जरूरत रहे अपने जीजा से बतावे कौनो चीज, तो उनसे बताइ दे कि दीदी के नैहरे में बियाह से पहले लड़िका रहन ही। वो है चूतिया, हमरे आगे बोलावा उनका। तोका कौन जरूरत रही नैहरे के बात ससुर में कहइ क? तोहरे चक्कर में हम इतना मार खाए हम। कोनो बात ना होए। तोहरे के यहाँ रहे तो वो इतना इज्जतदार होते ना, तुम्हारे गांव देश में लिहाड़ा इतना लइ जातन घुमावा हमका। वो नीच खुदे रहे ने। एक काम करा भाई, तू जा, अब हमरे घरे आया जिन कबो, ठीक है, जा। हाँ। मारा हमार हड्डी तोड़वा जा, ये कबो आया ना। लेकिन एका याद रखे रहू, ओनहू अगर हमरे किहाँ गए ना, ऐसा साजिश रखब ना, जौन दुई बहिन यहाँ उनका एक्को न रह जइहें। हाँ, ठीक है, जा। तू मारे हमार जिंदगी बर्बाद कर देन, बतावन।